दुल्हनिया बैठी का करत है ऐसी? कुछो ना है, बैठी है नहीं। अच्छा, अच्छा। कोनो काम रहा का? ना, ऐसे जात रहन। तो हम कहन चली तनी भर भेटाई ली। ना, अच्छा किया हुआ। असल बात हमें मनई काम रहा दुइ तीन ठो। का करबो मनई? वो गीदड़ जे आयन हा 10-15 ठो। गीदड़? हाँ। अरे मने अभी तक सब लोग शेर जियावत, तू गीदड़ जियाए हो। बहुत महंगा बिकात है, तुहैं का पता है, बहुत महंग बिकात है, तो जियाए लिहन है। हाँ। तो वही का देखभाल करे का एक ठो दुइ ठो मनई चाह रहा, तो वही चक्कर में निकरा रहन। हाँ, सही है, देख लियो, कौन पता हो। हाँ। तो है ना तोरे गाँव में कोई खाली? अब हमें तो अभी नाहीं पता है कि चाहे मेहरारू हुए, चाहे मरद हुए। का करे खाए? अरे, ऐसे वो बनाए हन फार्म घर, और डंडा लिहा है, चौकीदार बना बैठा रहा, कोई निकर भाग ना पावे, सारे बड़े हरामी होत हैं। उन्हन कुल तो हरामी होते हैं। हाँ। तो कुछ और जिया करा का, वो गीदड़ जिया है? ओकरे बारे में तुहैं नाहीं पता है। बहुत महंग बिकात है, बहुत कामे आवत हैं। अच्छा। हाँ। तो हम तो कहना जैसे ना हुए तो तोरे आगे पीछे कोई ना है, तहीं होइ जा। अबही का बताई हम? हाँ? अबही का बताई हम? का बताई? हम कहाँ वहाँ जाए पइबे? ई का है? नाही, हम नहीं जाब। अच्छा, केहू मिली उली तो बताई ना तुमका फिर। अच्छा। तुरंत हमें खबर किहियो। हाँ, बता। हाँ। ठीक। और पैसा दिया बुन है, खाना दिया पेट भर। हाँ, और बीड़ी तमाकू दिया, सब पूरा व्यवस्था है। तब तो मिल ही जइहैं कहूँ ना कहूँ। हाँ। तब ठीक है ना? हाँ, ठीक। कोई मिली तो हमें बताए दुल्हनिया। हाँ, ठीक। बड़ा एहसान मानब तुअर। ठीक, ठीक। हाँ, ठीक है, ठीक है। का हो करेजा, का हाल? ठीक बा, आपन बताओ। हमरो बढ़िया है। ई चश्मा बड़ा नीक लागत तोहरे ऊपर। चश्मा तो हमरे ऊपर नीक लागत है, लेकिन तोहरे ऊपर कजरा बहुत नीक लागत है। सही में? तब और का। अच्छा, कजरा हमार वैसे हइये है। नहीं, नहीं, कजरा तो तू उ वाला लगाए, जोन मारे गनवा मा गावत है, कजरा मोहब्बत वाला ना। हाँ। उहै हुए। और तो बढ़िया है? और बढ़िया, बहुत दिनों का फोन वोन करियो ना रहे, तो हम कहीं जाई मिली आई। फोनवा हम करबे रहे हैं, लेकिन जैसे लगावे लागे ना, ओमन बतावला कि रिचार्जवे नाहीं बा। तो बताओ कि हम रिचार्ज करवाए दी ना। अरे तो खतम होइगा तो कैसे बताई? तो केहू से हॉटस्पॉट ले लेती हूँ। अब के बा हमरे घर में, जनते हो। हाँ, वो तो तोहरे मरद रहे, जुटते चला गए रहा। हाँ, वही ना। 2 मिनट में टीवी पकड़े रहा। तो तू डाल दियो आज। अब वो तो हम डाल ही दिया भाई, वो तो हम कहा रहे, जब कहा जब डाल दे, उससे कौन दिक्कत है? और तब वो कहत रहे हमार कजरवा खतम होई गवा बाटे अब। अरे तो कमन मेर काजर लगात हो भाई, एक कजरौटा भर के परसोइया दे के गए हैं तुमका। अब जब खतम हो गए तो का करी? देखो तो ऐसन में लगाए तो खतम नहीं होई। और लगा दो जैसा सुरसा डाइन। सबका ही नीक लागत, तुम्हें सुरसा डाइन लागत है काजर। या है ऐसा लेके जैसा हसुआ मुड़ा है, इसे सब्जी तो नहीं काटत हो। उल्टवासी काहे बतुआत हो, सब्जी काटब? ना, हम कह के जाने हसुआ सोना तो यही सब्जियां काटत हो। ना, ऐसे ना काटित, हसुआ से काटित है। ना तो तुम्हें कहती ले अइबे काजर, लेकिन अब मोल लावे परी, वो देसी वाला सिस्टम ना है, काहे से हमरे घर पारी ना है ना, लई परा देवी। हाँ, हाँ। तो थोड़े के पारी ना, वैसे लुंडा का कुछ बढ़ा रहा सुबेरवा देखिन, हाँ। वो अतरा ही बचा रहा। तो खतम होइ गई तो ले आओ दुकानिया तो मिलत है। हाँ, हाँ, ले अइबे, जो जैसे पेंसिलिया खात हुआ था ना। हाँ, वो ठीक रहा था। हाँ, उहे ले आराम से लगाए लेबो। लेकिन हिसाब किताब से रहा करो, थोड़ा एक कम लगावा करो, एक जब लगावत हूँ ना, तो जैसे कुछ दूसर मेर के फील आवत है, ऐसे अजीब मेर के। हाँ, ठीक है, थोड़ा कम से कम लगाई। ठीक है, तब जाइत है, हाँ? हाँ, ठीक। फोन मिलाए, वो रिचार्ज मार देता। ठीक है, ठीक है। और हो बिगाड़ू भाई, का हाल? अरे, का हाल बताई भैया, बहुत हालत खराब है हमार। तो ई कुल का भय हो? ई कुल का करत हो? अरे, वो गिदड़वन का जौन जियाए नाई रहे 10-12 ठू। गीदड़? हाँ भैया, वही अरिया अरिया देवाल जोराए ना। हाँ। तो ऊपरा से सोचन हा कि पानी बूनी बचाव ले, छपरा छवाई के धई दी। अच्छा, ई बताओ कि ई सब भैंस, गोरू, सुअर, छगड़ी, ई कुल जियावत, तू गीदड़ काहे जियावत हो? तुहैं नाई पता है बिलान दास। हाँ। अरे, उनके मुतवा ना तुअला म बिकात है। तुअला म बिकात है? भाई, तब मैं तो परेशान नहीं कि बिजनेस बढ़ाए लिया। तो हीरा उरा मूतत है हो? हीरा नाई मूतत है, उनके मुतवा दवाई में काम आवत है। अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा। तो तुअला के हिसाब बिकात है। अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा। और एक बार जैसे सीप भर मुतिहैं, हाँ। तब अगोरो दिन भर बैठा। दिन भर बैठा अगोरो। नहीं, नहीं, सही है। अब लागत है मर जा, बचबे ना करब, उ कुल बिजनेस खराब हो जाई हमार। काहे, का भा? के जानी का भा भैया, यह दे डब्बा लिहा हमेशा तैयार है रहा, खूनवे कट कट लरछा गिरत है। तो पेचिस वचिस ना पकड़ ली, दर्द दवाई ले आओ। नहीं पकड़े है, कुछ नहीं काम करत है, दवाई बहुत खाइत है। हाँ। ये इतना धरा है। अच्छा। हाँ। तब ना हुआ, वही मुतवा पी लियो। उ नाई काम करी, और हमें मिलवा जात है, तब काम करत है। अच्छा, उ जात हुई कंपनी में बनत यह हुई। मतलब, उ कंपनी फिट करत है। तबियत कहाँ ठीक है? पूरा घहरात है, जैसे यहाँ पर एक अंदरवा बिच्छी रेंगत ही। हाँ। हाँ। और मुड़ा वड़वा जान परत है, एकदम से फाटा जात है, कोई हथौड़ी लेके खूनत है। तू ठीक डॉक्टर है, दवाई नहीं लेके आओ, हम बताई दी, वहीं ले आओ, ठिकाई जाबो। बताई दो भैया, बड़ा एहसान मानब। एक ठो चिरौंजी नाव है। अच्छा, तेह लाग गए, जाए दियो। अरे रुकबो 2 मिनट, हाँ? 2 मिनट रुको, हम बताई दी। हाँ। चिरौंजी नाव है डॉक्टरवा अरे का, पैंटिया ना खराब हो जाए भाई। जा मरदे, हो जाए तो हो जाए, पहले दवाइया तो सुन लियो। हाँ। केकरे हियाँ लावे का है। बताओ। अकिल कटवा म जाबो, चिरौंजी नाव है। अच्छा। और डॉक्टरवा का बस भड़ुआ भड़ुआ कहात है। अच्छा, अच्छा। चिरौंजी कहबो न जान पाए, कहबो भड़ुआ डॉक्टर हियाँ जाए का है। हाँ। बस तुरंत पहुँचाए देहे, वहीं चला जाओ और बताई दियो, हमार नाव बताई दियो, बढ़िया दवाई दे दियो, एकदम ठिकाई जाबो। अच्छा, अच्छा, भड़ुआ से प्रसिद्ध है बिल्कुल इलाका में। हाँ, पूरे इलाका में। अच्छा, अच्छा। हाँ। तो दवाई दी कि सुई फाल लगाई? ना, दवाई दी, हो सकत है ग्लूकोज चढ़ावे। अच्छा। पानी वानी कमी होइ गई होई तो। हो सकत है एकदम चंगा होइ जाबो। हाँ। हाँ। तब चला जाई? चला जाओ, यह भाग लियो। हाँ। और डायरेक्ट रुको ना, चला जाओ। अच्छा। हाँ। अब ठिकाए जो, ओकरे बाद हमहू सोचे थे कि गिदड़वन का हमहू पाली। अरे पालो, बड़ी फायदा, हम तुम्हें पूरा बताए देबे। तो ये जैसे कहाँ से पाए हो, आइडिया के दिया रहा? अरे एक जने रिश्तेदार हुए। हाँ। उन्हीं बताइन भैया, कुछ नाहीं रहा, पहले धंधा कई कई करोड़ों में खेलत है आज। हाँ। हाँ, तो सोचा ना हमरो गरीबता कट जात। अच्छा, अच्छा। हाँ। तो तरे तबियत नाहीं ठीक है, का हो गरीबता कटी? कहूँ मर मराए गए तो भाग जाए निकर निकर के उन्हें। का खात हो कुल? सेब वेब खात है? सेब खात हैं, अंगूर खात हैं, और जौन कितने के मिलत है हो, बियर पियत है कुल सझवा के। बियर पियत है? हाँ। तो बड़ी महंगा चीज खात पियत है महंगा चीज खात हैं, तब तो महंगा चीज दियत है। हाँ, हाँ, सही कहा। हाँ। अच्छा, जाओ, तू हगियो ना, यहीं कहूँ हग मारो, जहाँ वो बवाल हुए। ठीक है भैया, का नाम बताओ, भड़ुआ? भड़ुआ। अच्छा, अच्छा, ठीक है भैया। ठीक, ठीक। फिर मिल लियो भैया ना। अरे, हम 2 दिन में हाल चाल तहा ले आई। ठीक है, जय राम भैया। जय राम, जय राम। भौजी, का हाल है? बढ़िया भैया, और तू ठीक है? हाँ, ठीक है ना, और बताओ अपने। ऐसे तो हाल है। ना, ऐसे जात रहे तो हमके देखेन, तो हमके तो एक बार हाल चाल ले ली, घूम लिए हो लिया। और सब बढ़िया है? हाँ, ठीक है। कहूँ गए रहो का? कहूँ ना, ऐसे घूमत रहे तो हमके चली भौजी से भेटाई ली। अच्छा, अच्छा, हाँ। सही है। तो ये बर्तन धोत रहे हो? हाँ, ये बर्तन धोत रहे, देखो कितना खुला खाए खाए धरा बाटे। तो है ही है। तुम सोचे लाओ धोई दे बर्तन वर्तन। नहीं, ठीक है, और सब बढ़िया है? हाँ, और बढ़िया है। बारात रात गए रहो का आज कहूँ? हाँ, गए रहन बारात। हाँ, नीक लागत है थोड़ा, नहीं तो सही में? हाँ। नहीं तो बारात गए रहन। और सब बढ़िया है? हाँ, बढ़िया बाटे। चलो, ठीक है। ठीक है, तब जाइत है, फिर कहियो अइबे। हाँ, ठीक बा, हम बर्तन धो ठीक। मरि जाब, अब नाई बचब भैया, का बताई हाल। अरे बिगाड़ू, तोहरे हम घरा गएन, तू मिलबे नाई किहो। अरे भैया, अब बिगाड़ू के नाव ना लियो। का भवा? अब बिगाड़ू कागज पूर है। पूर है? हाँ। ई काहे झुक गयो, डंडा उंडा अरे का करी, बिल्कुल नाई दम लागत है भैया, है लाठी ना होए तो नाई चल पाइब एक परग अब। अरे हम सोचेन हा कि जैसा गिदड़वा का धंधवा हमहू कैली तू। जा भले मनई, तुहे धंधा सूझा है, हम हियाँ जान सूझा, हमार जान जात है, तुहे धंधा क परा है, भले मनई। तो डॉक्टर भड़ुआ हियाँ बताए, इतना बढ़िया दवाई देत है। अरे गएन ओकरे भड़ुआ सारे के यहाँ दिहित भैया है पलेटा भर दवाई। हाँ। खान पियन तनिक भर नौ दस नाई होत है बिलांदा, सब हमें मरे क है भैया। यस तो नाई होए के चाही। हाँ, अब वो जैसे कुछ बताई नाई रहा हो का भय है? कुछ हो नाई, कौनो मर्जे नाई निकरत है। चेक करवाए रहा? हाँ, अंदरूनी रोग है। अंदरूनी रोग है? हाँ, कुछ दवाई दुआ काम ही नहीं करत है, का करी? हाँ। हाँ। का हो बताई अब? मारे खटकंग मरा जाइत है, खाना पानी नाई खाइत है भैया, हमारे चिंता के। अरे हम तो खुशी रहन कि चलो धंधा हमार चालू हो जाए बिगाड़ू। अरे अब जब हम ठिकाए जाए तब तो तुम्हें बताई दी धंधवा हम। ना हमरन में तो दो चार गीदड़ पकड़ ले जाते हो, जियाए रहते हो। हाँ, दो ठो, एक ठो गीदड़ आई ना, तो गीदड़ ले आए, तमाम हो जाते। तो वही साग बाढ़ जाते। मगर अब का करे, वो कुल नाई करात है को। ना तो हमार कहा मानो। काओ? ई कहा मानो। हाँ। कि तू अब दवाई ना लाओ। हाँ। तुहें हम एक ठो बाबा बताइत है। तब बाबा के लगे का करे जाई? चला जाओ। हाँ। एक ठो बगिया मा बाबा बैठत है। अच्छा। हाँ, बगिया क नौवा है फुलपुरवा बगिया। अच्छा, फुलपुरवा जानित है। हाँ, वही मा जा, वही बाबा बैठत है, अरे, अत्तवार के। अच्छा। आ वही झारत है टोना। अच्छा। और तू टोना झराई लियो, हमें शक्का है कि तोहरे टोना लाग है। हो सकत है। हाँ। हाँ, माने के आदमी, कहा आदमी के माने के चाहिए। यह लेके होइ सकत है भाई, टोनवे कौनो मार दिस होए। कौनो मार दिस होए। हाँ। और परेशान हो। और गीदड़ जब से जियान, दुश्मन ज्यादा होइ गया हमरे पास। और टोना दुई मेर होत है बाबू। हाँ। एक ठो टोना होत है, एक ठो नियाजी टोना होत है। हाँ। वो अगर टाइम धइ के मार दें, एक हफ्ता, 10 दिन, महीना भर, तो ओकर जहिया पूर होई, वही दिना मर जाबो। जब उहै बात है, हम्मै जान कुछ। तो ओका जल्दी करो ना, के जाने कलिहे के दिना आखिरी होए तो। का बताई अब तू घरे ना जाओ। हाँ। अब तू डायरेक्ट निकर जाओ वहीं बाबा के लगे। अच्छा। हाँ। तो हर घड़ी बगियो मिलत है हो? बगियो मिलत है। अब ना घरा जाओ। हाँ। संथाई लियो। हाँ। काल आई थे तब साथे चली। ओहो ठीक है। हाँ। हाँ, ना भैया, ठीक है। हम चली थे घरा, तू आओ सुबेरे। हाँ। हाँ। ठीक, ठीक। हाँ। बताओ, पूरा सगर दिन बीत गए। बिलान दसवा कहि रहा, "चलो सुबेरे टोना फुकाए लाओ," नाई देखान सार। ए, का भा बिगाड़ू? का भाई, अब उहै तू घरी घरी आए आए पूछत हौ, का भाई, का भाई, मर जाब आयो, माटी दे दिहो बस, और कुछ नाई भाई भैया। मर जा, अरे, हाँ। ऐसे मराई दिया तू है हम। तब मने का करी? अरे, हम आए न उहै हाँ। कि जौन है, चलो बाबा से मिल आओ जाए, तहार टोनवा झराई लाई। तब वही खातिर तो कब बने बैठा गोरी थे हम। तो काहे दिया लाग गए? हम पता लगावे बाजियन कि जैसे बाबा आज बैठा थे कि नाई बैठा थे। अच्छा, अच्छा। हाँ, तो बैठा है बाबा। अच्छा। हाँ, तो चलो, अब झराई लाओ। और ठीक झारत हैं हो? अरे, पता नहीं कितना जने ठिकाई के। अच्छा। हाँ। तब चल भैया। चलो, आओ, चलो। हाँ, चल ले चलता हूँ। चलो। अरे, कौनो दिक्कत ना है भैया, तू हमरे लगा लेके आओ, 5 मिनट में वो ठिकाई जी हैं। परेशान ना हो, कहूँ ना लेके जाओ, पैसा फूके बेकार है सब। आओ, आओ, फटाक से आओ। बाबा की जय हो, बाबा की जय हो। खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। का दिक्कत है? बाबा, बात ई है ना हाँ। कि यही बहुत ज्यादा बीमार है, कम से कम होइ गवा आज 15 दिन। हाँ, और दर दवाई हर चीज कराई देख लिहिन। हाँ। जबकि एक ठो बहुत फेमस एमबीबीएस डॉक्टर रहे, हाँ, हाँ। भड़ुआ डॉक्टर, उन्हों हियाँ देखाइन, नाई अब कुछ आराम है, पूछो ही। तो इनके कुछ चेहरवा से तो लागत है कि एक पसर दवाई दिहिन बाबा, हाँ। खाए लिहन। अच्छा। और के जानी के डॉक्टर से दवाई लाइन, कुछ नाई फायदा करत है। और बताओ, ये जैसे बताओ, का का दिक्कत है? का का दिक्कत है तोहरे अंदर? कौन मेर के लागत है तोका? खाना पानी नीक लागत है कि नहीं? खाना पानी बिल्कुल नहीं नीक लागत है। हाँ। और झाड़ा फिरे जाइत है तब लरछा कटकट गिरत है। अच्छा। पेट में दम नाई है, जान पड़त है कुल कटकट गिरा जात है। हाँ, हाँ। और पूरा दिया अच्छा। ऐसे घहरात है, पिरात है, जैसे अंदरवा कुछ रियंगत है केचुआ। अब बाबा एक काम करते और मुड़ा वाड़ा जैसे कोई हथौड़ी से खूनत है। हाँ। बहुत समझ गए, समझ गए, समझ गए। सुनो। हाँ। हाँ। बाबा कोनो मंत्र मार के तू अपने हिसाब से देख लियो का भवा है, नहीं तो के जाने ना जाने। नहीं, नहीं, अब आए हमें लगे तो कल्याण होई आपके। हाँ बाबा। परेशान ना हो। बहुत एहसान मानब हम तोहार। चलो बैठो, बैठो। हमार जान बचाई लियो। ये तो बाबा जैसे तू मिसाइल मारत हो। मिसाइल नाय, मंत्र मारित है। भैया ऐसा है। थुकत का है बाबा? थुकत ना है, वो जान लो प्रसाद हो एकदम। अरे थूक दिया है, मूत दिया है, ठीक है। अच्छा, ये बताओ। नहीं, मूतब ना है। हाँ। मूतब ना है, थूकू पड़ जाए तो ओकरे लिए बुरा ना मानो भैया। नहीं मानब बुरा। अबही दुई मंत्र और पढ़बे। पढ़ो। हाँ, फूको ही। एक चक्कर और फूको। फूको। का बताई भैया? ईयरफोन का कुछ बताई सोई मंत्र। इनके फुकवा लेके, हाँ। तो इनके मुँह जौन किरौआ नहीं निकसत है, अच्छा, वो का अपने कनवा में लेके सुनन बाटे, हम किरौआ काव कहत बाटे। बताई। अब तुसे हम बताई भैया, तुका का भवा है? हाँ, तोहरे लाग टोना। टोना? हाँ। अच्छा। और वो नियाजी टोना हुए, 4 दिन बाद तू मर जाबो अगर ना आए हुए तो। अरे बाबा, हे, तो कौनो बेर के इनके झारो तो बताई। हाँ, जोड़ ली बाबा, तोहर गोड़वा पकड़ ली, कहो धोई पी ली। और वो कौनो में ठीक कइ दियो हम्मे। अरे, अब तू हमरे लगे आए हो तो तुका मराई देबे हम। हाँ। अच्छे अच्छे मनई के टोना ऐसे लाग रहा है, एक एक घंटा बाकी रहो, ठिकवाई देना है। अच्छा। और ये टोना जब लाग जाता है, कितनो दवाई खाबो, कितनो कुछ करबो, बिल्कुल आराम नहीं हुई। अब बिल्कुल नहीं, कुछ जानी नहीं पड़ी। तो एक काम करते हो, हाँ? झार दियो ढंग हाँ, से। पीछे घूमो। पीछे घूमो। घूमो, एकदम ये घूमो, हाँ। हाँ, झारो बाबा। ओ चामुंडा स्वाहा, स्वाहा। का नाव है तहार? बिगाड़ू। बिगाड़ू? हाँ। तोहरे गाँव के बगली कौनो लड़की रहत ही मेहरारू विधवा? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। ओकर नाव दिललगना है ना? ठीक कहो बाबा, हाँ। ओकरे घरे कब्बो गयो रहा? हाँ। अबे जल्दी में यहाँ। हाँ, हाँ। वही दिन तुका टोना मारिस हरामजादी नियाजी। दिल लगा दी? दिललगना ना हो लड़की का है। काजर लगावत ही बड़ा बड़ा। हथुआ घत ऐसे, ऐसे कटिंग काट। हाँ, तो उ तोहरे टोना मार देसी। हाँ। और तोहरे नियाजी टोना रहा, 4 दिन बाद तू 12 बज के 36 मिनट पर तू मर जाते। अरे बाबा, सुनबो? का? ई मंतरवा जैसे फिर से मार के देख लियो, हो सकता उ ना हुए, केउ दूसर हुए। अब कहाँ पलट जाई? अरे भाई, हमें कैसे पता दिललगना के हुए? हम दिललगना का जाई थे, जब हम मंतरवा पढ़ेन तो वह तो अब हमरे मना में है। ये फूंक मारी, ईमानदारी से बताई था, आराम होइ गए हमें। आराम हो हाँ, बिल्कुल आराम मिला था, बिलांदा था दिल बात। रुक जाओ भैया, झारे दो यार। बाबा जौन कहा थे, कहा दियो। रुक जाओ, झारे दो। कबा मंतरवा जो तबकी ला रहे, उ वाला मार के देखो। अरे हर मनई का अलग अलग, जैसे टोना हो तो अलग अलग होत है, जैसे केहू के नजर हल्का फुल्का लागे तो वो टोना में आवत है। अच्छा। हाँ, बाबा, तू मंतर मारो बिलांदा, तू हाँ, हाँ, बस चुप रहो, चुप रहो। हो, ठिका जाओ, ठिका जाओ, ठिका जाओ, ठिका जाओ, जल्दी, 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 टोना वापस हो जाए, टोना वापस हो जाए, स्वाहा। कुछ आराम भवा? बहुत फायदा है बाबा। चलो पाती फूको, एक चक्कर और फूको। जा, कुछ आराम भवा, ठीक होइ गयो, चलो जाओ। बैठो। बाबा हो। आय? अब चलो ठिकाई के कौन बात है? आखिर केहू के यहाँ बेइज्जत करे कौन फायदा कि क्या? बेइज्जत नाई बिलांदा, दिललगन के लिए खैर नाई है, यह सोटा उनके ऊपर टूटी। अरे बाबा। ऐसन टोना चाहे दो चार गीदड़ बिकाए जाए हमारे ही चक्कर में। गीदड़? हाँ, गीदड़? हम गीदड़ के धंधा किहान बाबा। अच्छा, अच्छा, गीदड़। अब हमें 70% आराम होइ गए। 70 ना, हाँ। एक घंटा बाद एकदम फरफर होइ जाबो पहिले घती। अब उनके लिए नाई खैर है। केकरे हो? दिललगन के लिए। नाही, हमार बतिया मानो। उनके घर फूंक दिया, उन्हें निकाल दिया गांव से, और वो मार मार अब की इलाका देखी। नहीं, वो अबला नारी ही, वो अबला हुआ चाहे तबला हुआ, मने हम ही पाई। अच्छा, एक चीज बाबा, तो तू जानी नहीं पायो। का? ओकर घरा है जांघा जुअत। अब देखो के यारे, गौवा नौवा बदल के दूसर दिललगना क्यों ना हुए हो? दूसर दिललगना नहीं है कोई। अब हम तुका निशानी ओकर बताई था। हाँ। उ ज्यादातर काला साड़ी पहिरत ही। फिट के हो बाबा। और आँखी के नीचे ऐसा हंसुआ घती काजर लगावत काजर लगावत ही। हाँ। और गोरहर गोरहर ही। गोरहर गोरहर, ओकर मर्द मरा है। ओकरे मर्द के टीबी बीमारी रहा, चारे दिन निपट गए रहा। फिट के हो बाबा, बिल्कुल ओरिजिनल बात के हो। अरे बाबा झूठ बोले, आज से ना, वही से हमार नाव चलत बाटे। बस, बस, अब उनके लिए नाई खैर, हम चलेन बाबा। चलो ठीक है, जाओ। अरे बाबा, आगे ना बताओ कुछ जैसे। जैसे भैया हमरे लगे, जैसे बहुत जगह टोरा जात हो झरुआ हुए, तो वे नाव नाई बतौते, लेकिन हम क्लियर बताए थे कि वह मनई से हमेशा के लिए दूरी बनाए रख लियो। हाँ। हाँ, तो दूरी बनाए लिए का करे के? चलो, अब चली घरे। अब तो उनका चाहे नाई भी नहीं छोड़ा भाई, वो हमरे जान पर लपिया नहीं तो ओकर जान हम लेब। जान लेब। हाँ। अरे नाई उचित बनत है। उचित बनत है। और तू काहे इतना प्यार से बतवात हो? हम मतलब कवन मोहब्बत है तुम्हारे से? हम मैं कौन मोहब्बत से भाई, कौन मतलब? मैं कहा बताई दिन के उनका का मतलब? का तू चुप रहा बाबा, का बकचोदी करत हो यार? काहे बाबा बकचोदी करत? देखो बाबा का बकचोद बकचोद ना कहो, का बताई दी थे, ने शराब दे दे, खत्म हो जाबो। होश मारे हो तू, बाबा बकचोद दिखात तो है। हमार जैसे पर्सनल बात है तो तू काहे छटकत हो भाई? काहे ना छटकी? जैसे कौनो चीज बताई दो, का करे बताई दो। देखो भैया, ये बैठ के परपंच ना करो, क्योंकि हमारा और मतलब आवे वाले हैं, देखा सुनावे। बस बाबा, तू हमार जान बचा लेकिन एक बात और बता। जिंदगी भर ना भुला। अरे देखो, रुपया पैसा तो हम लेत ना है। हाँ। हम अतवार के दिन खाली बैठी थे और जितना जने अतवार के होते सब यहीं से ठीक होई के जात। नहीं ले लो 1500। नहीं, नहीं भैया, हम पापी नहीं बने खाए। हाँ, मोबाइल ले ही दे दे, तनी भर काम रहा। का करबो मोबाइल? काम रह, यहीं बात करे रहा। तू हमरे साथे चलबो कि नहीं चलबो? कहाँ? ओहे दिललगनी घरा। अब जैसे हम सोचे ना कि का करे चलबो, झगड़ा बवाल करे। हम झगड़ा बवाल करब। हाँ। हाँ, चाहे हमार 12 गीदड़ बिकाए जइहैं। अरे भाई। हाँ, कुल बेच डारब, मगर हम मामलेदारी बगैर करे मानब नाहीं अब। नियाजी। एक काम करो। हाँ। तू चला जाओ अकेले, हम्मै ना ले जाओ। काहे? का करे ले जाबो? चलते हो ना? चलते हो। और देखो भाई, हिसाब से जाओ ना, फिर मार दी तो अबकी मरी जाबो ही लागी। हाँ, हिसाब से रहो तेरे सामने। मार दी फिर। हिसाब से रहो, क्योंकि वो मेहरारू का बहुत भयंकर टोना लागत है। आखिर बाबा मान लियो हमरे उ जान पर लपटियान नहीं। हाँ। और हम जाई ओका मारी पीटी, और अगर फिर मार दी तो तू बचाई लियो हम्मै। लेकिन जैसे अगर ना मंतरा बचाए पाओ था। काहे ना बचा? ना, चाहे 1000 बार आओ जुरते ठिकाई जी भाई। हाँ। लेकिन जैसे अगर तुका गड़बड़ लागी ओकरे घरे गयो, तुरंत भाग के हमरे लगे आयो। अच्छा। हाँ। उ नहीं हम खरियत के तब आई बा। और हमार घर जाना तो कहाँ है? हाँ। बतासा जोत में गाँव के पहले परत बाटे हमार घर। अच्छा, अगर अच्छा। यही ना मिला तो हमरे घरे आ जाओ। हाँ। आधी रात पछलारा चाहे जब जुरते ठिकवाई दे, लेकिन वो औरत का जवाब दियो कि भाई ई कौन तीरा हुआ कि हम अच्छा खासा खरीद खाए थे तो हमें टोना मार दो, मरी जाई। अब सही बात है। औरत ना कहा, विधवा ही। बाबा, हाँ। जब से हम धंधा फैलाएन, ओकरे घरे रोज वैसे रास्ता में जात रहन। अच्छा। और वही से पूछ बैठन हाँ, हाँ। कि जौन गिदड़वन का पालन हमें मनई चाहे उन्हें रखाव वालन का। तो वही दिना तो मारिस तोहरे टोनवा। वही दिना हम्मै जान मार दिस, और हम ओकरे घरे का बहुते जात नाहीं रहन, पहले ही चुम्मम गाल काट लिहिस। तो असल मनई से तो दूरी। चुम्मा तो का करे लिए गए रहा? जब भले मनई बात के चलन कही थे कि चुम्मा लिए गए ना हो का हम। उ मुँह से नाहीं मारत ही टोनवा। हाँ। ऐसा अखिया के कैसा अगर 10 सेकंड से ज्यादा अगर तोहरे अखिया में ताक दिए, बस होई गवा जान लियो। अरे अब ना कहो बाबा, हाल उ ऐसे कचकुचवा घ ताका करे, हमहूँ ताका करी। क्योंकि जो निचवा कजरा लगावत ही, वही की वजह से ज्यादा दिक्कत हुआ था। हाँ। हाँ। अरे अब का बताई हाल, कब्बो एह चक्कर मा परा नाहीं रहन हम। तो भैया बच के रहो मेहरारू से नहीं, ना तो भैया जिंदगी झंड हो जाई और फिर हम ना आई बाटे। नहीं, बस। कजरा तो खरीद के लावत हुई अपना कि नहीं? कजरे में मंत्र पढ़ के उ लगावत ही, फिर जेकरे लंग ध्यान से ताकी और मोहित जका हो जाई, जैसे उल्टा सीधा अपने मन मा कहि दी, बस उनका जा लो, वही दिन तबीयत खराब। तै काहे वही कोर से बोलत है भाई, कुछ तोर चक्कर है का? हमार कुछ तब तै काहे वही कोर से बोलत है? सारे हमें लेके आए, हमरे अरे भाई, तो कजरा ये है कि कजरा खरीद के ला तो काजर वाले खरीद के लावे, चाहे वो जवान से लावे, हमसे कजरा से नहीं, काल का कहो कजरे वाले का दिया जा रहा, तब नाहीं ठीक पर ना। काहे कजरा तू हिंदी और का? हम का करे दिया? तब तू कजरा चाहे जान ला होते, का मतलब है? तू हमरे साथे चलबो कि नाहीं चलबो? चलब काहे ना? हाँ, चलो। चलो। जाओ, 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 जाओ। जाओ। बाबा, आज उनके लिए खैर नाहीं है। जाओ, मारो पीटो ना। पहले। जाओ, जाओ, खुश रहो, खुश रहो। अब ठिका गयो तो का लड़वा डंडा लिया था? अरे, अब डंडवा लिहा रही, अब ये सुन के खबर लिया। बाबा, पाए लागी। खुश रहो बच्चा, खुश रहो। का है बच्चा? अरे, बहुत कचान हन बाबा, पेटवा वेटवा ऐंठत है एकदम बड़ी, एकदम ई जान लियो छटपटाई दे जैसे मछरी। गर्मी के दिन है, पानी ज्यादा पिया करो। अरे, गर्मी के दिन ना है, पानी हम 4-4, 5-5 लीटर पी जाइत है एक दिन में। अच्छा, अच्छा, तो ये कब से दिक्कत भवा है? अरे, ये दिक्कत होइ गए, 4-5 दिन भवा दिक्कत। 4-5 दिन हो गए। हाँ। चलो ठीक है, झाड़ देते हैं, अगर कुछ होई तो बताइब का है। अब यह एक चीज। हाँ। जहाँ झड़वा फिरे जाइत है ना, बैठ जा, मार दी पिचकारी, दूर तक जात है यार। एकदम ढल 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 करत है वो। डॉक्टर का दिखायो रहा? दिखाए डॉक्टर का। तो आराम नहीं? दवाइया, लेकिन कुछ वो असर नहीं होत है। कहाँ से असर करी? हम जानी थे का भय ना, लाओ झारी थे तो बताई थे। अरे पहले ना बतइबे, पहले क्लियर कर ली थे तब बताई थे, झूठे कहूँ झगड़ा लड़ाई दी तो ना ठीक है। नाहीं, बता। चलो कोई घूम जाओ इसी। हम जौन जौन पूछब, सही सही बतायो, गलत लागी तो जुरता कह दो बाबा, ये गलत बात है, ठीक है? हाँ। तोहार नाम जोखन है? हाँ, हमार जोखन है। अच्छा, तोहरे गांव के दक्षिण में यहाँ कोनो एक ठो घर है? हाँ, एक घर है। चलो ठीक है, अब चुप रहो, जब फिर पूछब तब बतायो। हाँ। अरे यार, आज दिमागिया में ना आते। हाँ भैया जोखन। हाँ। तोहरे लाग है टोना। टोना लाग है? तोहरे लाग है टोना, रुक जा, रुक जा। तोहरे लाग है टोना, दिल लगना नाव का कोनो मेहरारू विधवा हुआ, तू का मार दीसी। विधवा? हाँ, विधवा मेहरारू कोनो दिल लगना नाव का ही। हाँ, एक जनी ही भौजी लागत ही। अच्छा, रुको, रुको, अब एक मिला और आए रहा, उहो का दिल लगनी टोना मारी से भौजी लागत रही। काजर लगावत ही ना? हाँ। आँखी के नीचे। हाँ। वैसे तू भाई जल्दी में गए हो मिले, हाल चाल पूछे। हाँ, हाँ। वही दिन तुका नियाजी टोना मारी सी, तहार 3.5 महीना का रहा, 3.5 महीना ऐसे तू परेशान होते हो, जब टाइम पूरा होत वही दिन तू ये दुनिया चला जाते हो। सही में बाबा? हाँ, सही में भैया, झूठ नाहीं बोली थे। तो झाड़ दियो तो ठिकाने से। अब झाड़ दी था, आधा तो झाड़, कुछ आराम भवा कि नाहीं भवा? अरे, कुछ आराम तो है। पेटवा मिटा कुछ? हाँ, घड़घड़ावा तो बंद हो गया। अबे वो मिट गया, घड़घड़ा, फड़फड़ा सब मिट गया। तो ठिकाने मार दियो। फूको ही। फिर से फूको। सुनाई दो, क्लियर करी हम। बच्चा क्लियर है, जाओ तू आज से ठीक हो जाबो। दिल लगना के नाम मेहरारू, जोन ही दिल लगना नाम के मेहरारू, ओसे दूरी बनाए रखे, ओकरे घरे कब्बो ना जाओ, नहीं भैया जिंदगी तहार लौड़े मिल जाई। सही में? हाँ भैया, उ टोना तुका मार दीस। भाई बिगाड़ू नाव का एक आदमी और आए रहा, वहू कहीं टोना मार दीस रहा। लेकिन वो रस्तवा में घरा परत है। तो भैया रस्ता में परत है, वैसे दिक्कत ना है। हाँ। ओकरे घरे जब जाबो, हाँ। और ओसे आँखी में आँख मिलाए के जैसे बैठ के थोड़ी देर बतुआबो, और जैसे ओकरे बारे में कुछ बतायो तो उन्हें, ओका तू नीक लाग गयो, उन्हें सेंट वेंट मार के गए हो, और कहूँ तोहरे बारे में तनिक भर नीक उ सोच लिहिस, बस जान लो तू ही दिन तार तबीयत खराब। ई तो कहिस रहा कि तू बहुत नीक लागत हो। तब बताए ना, उ औरत के चाल चलन इतना खराब है भैया कि का बताई हम। ठीक है। ओकर मर्द जब आए रहा तो टीबी से काहे मरा? टीबी से नाहीं मरा रहा वो। ई हरामजादी जहिया बियाह से आए रही, ओकरे चारे दिन बाद ओकरे टोना मार दे रहा नियाजी। हाँ। 2 घंटा के मारित रहा और 2 घंटा में टीबी पकड़ लीस, मर गवा। अच्छा। यही कुल बात है भैया। ठीक है बाबा, तो अब ना जाबे। हाँ, तो ना जाए ओसे, लेकिन जाए के अगर उचित बनत हो तो एक चक्कर पूछ लियो कि हमरे टोना काहे मार दियो, हम तार काव बिगाड़े रहे। पूछ लेबे एक चक्कर। हाँ, ठीक है, तब जाए। ठीक है, जाओ भैया, जाओ। पाए लगे। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। ये दिल लगना नाव के मेहरारू इतनी हरामी हो कि यक्के गउँवा में यहाँ टोना मारत बाटी। अरे हरामजादी, काहे हमरे टोना मारे? अरे, बिगाड़ू, बैठो, हाँ? बैठो। काहे टोना मारे तो बताओ पहले हम। अरे, बैठो। काहे मारी टोना हम? दहिजरा पूत नहीं का मारा, मरी जाबे बच्चा। हम घचवा दाब जब अरे, जाबो तो। हाथ ना लगाओ भाई। ना हाथ लगाई? मने हमार जान चला जात, के जिम्मेदार होत? हमार गीदड़ के जियावत, हमार लड़का के देखत? लड़का के देखत? हाँ। हरामी। और गीदड़ 12 ठू भाग जाते, के देते, के दादा देते? अरे भाई, तब चढ़े हरामी नहीं के, हिसाब चुप रहे, तो चुप रहा भाई। कौन मेरे हिसाब किताब से बतवाई? पूछो काहे मारी? काहे तो हमें टोना मारे रे? के का मारे रे? हम, हम, हम। तो है ना ये। दाब जब चली जाबो, छोटा बात होए। अरे, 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 हाँ, तो भाई, जाने रहो। ना, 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 हाँ। ना, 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 ठीक परत है। का ना ठीक परत है? कुछ ना, कुछ ना, यही मेरे का ना मारो भाई। ऐसा मार। दहिजरक पूत गटैया तूर दी। दहिजरक पूत ना कहू ना, हूर दे अभी है हुरवा मुहा में यहाँ। दतवा ले लेबो बतिसाओ। चुप रहो, अरे नाई के आगे पीछे तो यही में ना अन्याय करो। अरे बिलान दसवा चारे दिन बचा रहा, सारे मर जाए तो मने कहाँ पहुँचे हम मैं फिर दोबारा। अब पाई तो ना। हाँ? कहाँ पाई? और गीदड़ भाग जाते सारे 12 ठो। हाँ, वो तो भाग। मेहरारू चली जाते हरो हर। वो तो बात सही है। कटी ही हो। जा हमरे इलाका से ते सुनबो, हमहू बतवाई लिए दियो। का? कुछ हमहू बातचीत का भाई हो, का होई गए? अरे भैया जोखन, हाँ। टोना मार दिए हमरे भैया, 4 दिन के टाइम बचा। नहीं, नहीं, टोना मारत ही भाई। तो याद है, हमहू तो बताए नहीं बाबा कि हे टोना मारिस रहा। टोना मारे इनके लोगन के, दहिजर पूत आए है बनी बनू। दहिजरी पूत ना, बाजा ना बनो, बहुत हरामी नहीं। तोहरे सब देखो, कुछ परपंच न करो, जाओ अपने अपने घरे। काहे जे? अपने घरे नहीं, बिलंदा से ना बतवाओ तू। तू क्या हो अपने घरे भेज? ये यही गाँव मनाए रही है, बस एका जाने रहो। आखिर तब ओकर बेजा ना है, बेजा सारा यही कजरा का है भाई। तो क्या कहा था काजर लगा? कजरा पजरा हम ना जानी थई, टोनही ही। टोनही ही? हाँ। शक नाहीं है उनमें कोनो। देखत ना हो, करियर है, पियर होई गे। हाँ, पूरा देह पियर। हाँ, नहीं, नहीं, पहले गादुर रहे। हाँ। अब वो होई गए, जैसे वो जौन पियर के मेघवा हुआ थे। हाँ। हम मेंघा हो जाए, चाहे जौन हो जाए, जब तबीयत खराब रही तो पियर के मेंघवा ना हो, करिया मेंघा हो जाए। अरे, हम देखत ना कौन ये हिम्मत ना रह गए। टोना लाग रहा हमरे। तो तोहरे सब बिना जाने सुने काहे ऑब्जेक्शन लगावत हो भाई? अरे ऑब्जेक्शन नहीं बाबा, खोल के बताइन कि दिल लगाना ना हो है विधवा। अब तुअर कनवम का लुकड़ी पेले रहे सारे। वह उनका नाई कही ना। तब का कही? वही कही ना, जौन कजरा इसे लगाई, ओमा सारा बेजा है। तब बेजा है तो कजरा हम ना जाए कजरा के बारे में, का करे कजरा? तो कजरा ये नहीं तो लगावत थी कि दूसर के लगा? हाँ। लगाई बे, काहे ले लगाई? तो यह गाँव तो न रहबे। काहे नहीं रही? रहब तो, हमारे को कुछ अरे जोखन का भगाए तो भैया कोनो मेर करे, लड़के बालन का परेशान कर डाले। नहीं, नहीं भगाई। काहे ना भगाई? काहे? तै काहे ना भगाई? तै काहे तना साथ देती हो का? काहे ना साथ दी? हाँ। अगर हमार बैठा। बैठा था, तू क्या हुआ सार? तू क्या तू क्या हुआ? हाँ। हमार ओकर बैठा। जा भाग, जा हमरे कहा, जा भाग, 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 आराम से। हियाँ आओ, हियाँ आओ। अब्बे घरे जाइए, ते बैठ के बताई, हम निपट जाई घरे। ओ, ऐसे टोना मारी, तोहरे सब टोना मारी? टोना मारी? हाँ। बिलान दास, तू हूँ नहीं रहबो। ना, ना, नहीं रहबो। नहीं, डंडा ना। डंडा रहे। डंडा रहे। हजारों हम ही देत रहन लाई लाई का। या देखो, ये एक करामात रहा। तब तुअरे सारे हाथ रहा, तो वही गीदड़ के चक्कर में हमरे टोना तही मरवाई। हम टोना क्यों नहीं मरवाए? तोहरे तो सब गीदड़ के दिया रहा? हम ही यार। तो एकर कुछ राज तो नहीं बतायो रहा? राज बताना हो के मुतवा लंबिका था, सारे पूरा राज बताए दिया तो ना। यही सब उछिंद करे में लाग रहा था। हाँ। अरे भाई, कोनो बातें चीत नाहीं भरा, टोना ओना नाहीं होत यार। होत कैसे ना है टोना? ई बताओ, टोना ना हो तो हम कैसे चंगा हो जाई? अब पता जाने कौन मेर का होइ गयो। अब बाबा सारी बात बताई, जब तू ना रहे। अब तो छोड़ो, एन्ने तो एन्ने हमहू टोना लाग रहा, वो बताइबो कि इनके है, ऐसी दिल लगनी। ए, लगाई रहा रे। हाँ, लगाई तो। का वाह, देखो। अब का कह लेबो तब? अरे, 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 डंडा ना, डंडा, डंडा ना मारो। मारो। मरबो? हाँ। लेकर भगाओ इसे, तय भाग। तो तू डंडा मरबो? मार, मार, वैसा मार, सारे। तो हम जाए थे कल लेके थाने अब। जा, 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 थाने, जा, भाग इससे। कह दे महिला रही, ओकरे साथे अभद्र बात की। जा, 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 महिला, महिला। उखाड़ ले दोनों, उखाड़ रखो दोनों जने। जा। उखाड़ लियो। दो गला पता नहीं कहाँ बैठा रहे हो। फिर मरवाई दियो अब की। फिर अब की। अब रहाई दियो भाई। काहे मार? मार, वैसे मार। चल ले, जा। चल। ये सारे सब राक्षस है। भाग, दो गला सारे आओ। जखना, हाँ। अब आई तो दोनों मिला मुँह मुत मारा जाई। पटक के मारा भुका बिला दसवा सारे का। बिलान दसवा के पहले पकड़ो। हाँ, हाँ। अंजादो खाली। वह राक्षस अंजादो, जैसे दिल लगनी आवे। हाँ। और टाटी लगा घर फूंक दियो, वहीं जर मर जाए। दोनों का। हाँ, आओ। हाँ, चल।